सही सही बता दियो, बताई तो है। हम सही कहता, नहीं दे। नया साल आवत है, अब केतनी केतनी गर्लफ्रेंड है, केतना केतना बड़ा बड़ा गिफ्ट पइहैं। और एक हमरे सोना बाबू है, उनका तो जैसे हमार कोनो परी परवाह है नहीं ना। 3-4 दिन से ताड़ित हन, इन कहूँ देखाए नहीं परत है। अबसी मिलिहैं तो इनसे सबसे बड़ा वाला गिफ्ट लेबै, चाहे हम उठाए पाई या ना उठाए पाई, लेकिन बड़ा गिफ्ट लेब, चाहे कुछ भी हो जाए। नया साल में दारू मुर्गा जम के अब की खाएंगे। 2023 में खूब मजा आई, लेकिन 24 में खूब मजा आई। अरे भैया, ये चुड़ैल कहाँ से बैठी है? अरे तुम सोना, तू रही है? कौन स्टाइल में घर आए पर तो बैलेंस के? तो सही से ले ना होते का? अरे पागल, अब करिया करिया यहाँ पहिने बैठे, हम जाने कौनो चुड़ैल लिया बैठी बाटे। ठीक से तैयार होके बैठी हन, कोनो वाली से तो चुड़ैल दिखाई पड़ी थी हन, और 3-4 दिन से तू रहो कहाँ, हम तो हेरत रहना। अरे गुस्सा ना, तू तो जैसे आग एकदम भभकै लागत है तुरंत हुआ, पहले तो फूंक दिन जात है। गुस्सा ही ना, कहाँ रहे 3-4 दिन तक? अरे बहुत काम है, नवा साल आवत है, जुगाड़ कुछ लगावत रहे, ठर्रा सर्रा का अपन, नहीं पी तो नहीं दोस्तन के ताई। नहीं पी जरूर लिहो, कुछ और करे चाही नहीं। काहे तो 3-4 दिन से हेरत ही हम। यही कहता है कि नवा साल आवत है, अब सभी अपने अपने गर्लफ्रेंड का गिफ्ट दिए जाए, तू देबू ना का हमें कुछ? अगली बार कुछ दे ना रहो, अब से हमका बड़ा वाला चाहिए, बस हम नहीं देते। तू गुस्साओ ना, अब की तुहे बहुत बड़ा गिफ्ट दिया, तू टेंशन ना लियो बिल्कुल एकदम से। बड़ा गिफ्ट चाहिए हमका। अरे इतना बड़ा गिफ्ट दे तू उठाए ना पाओ। हाँ ठीक है, चाहिए और नहीं मिला तो सोच लियो। अरे तू गुस्सात यह बेफजूल के, तू टेंशन ना लियो, वही जुगाड़ लगावत है तो गिफ्ट एक टाइम, ठीक? चली तहा चले दियो, जुगाड़ लगाई तहा तो है। हाँ याद रहे लेकिन। हाँ ठीक है। अब कहाँ जात हो, बैठो पहले। आज 30 तारीख हो गए, काल 31 तारीख है और कालिन हमका गिफ्ट चाहिए, ठीक है? अरे तू खामखा परेशानी हो, वह काल एडवांस में दे दिए बस संझा, टेंशन न लियो। कालिन चाहिए हमें। हाँ ठीक है, चलो। और सुनो, गिफ्ट बड़ा हो चाहिए, बड़ा। अरे तू पगलाओ ना एकदम, तुम्हें धान के बोरा बराबर दिए, तू टेंशन काहे ले हो ना? चलो दियो। अब ना मिला काल तो बताई थी, जाओ। हाँ ठीक है। गिफ्ट मांगते हैं, अरे गिफ्ट नहीं तो इनका हम चार चूल्हा का आग दे दिए गिफ्ट। बतावा ले, आलू सब खाए लिए, और ई सब गोड़े लायक है, और एक जने के हमरे कौनो खबर ही ना रहत, का जनी कहाँ बौडरी भरत हैं, कौनो फिक्र ही नहीं रहत, कौनो कार्य बूते का। हे, तू खेते आई हो? तू कहाँ रहे? चलो, अब चला घर, हम थोड़ा घूमे टहरे। अच्छा। तू चलो घरे। तू रात दिन घूमबे करत हो, रात के कह दिया रखा कर, रात में पता लगा तू गइबे रहत है। अरे फालतू गुस्सा हो ना, चलो घरे, संझा होत है, ठंडी लाग जाए। देखी तहन आलू रखाई। अच्छा, हम जाइत है ना, बथुई लेते आए दाल बनावे का। बथुई? और का? दाल बनावे का है। अच्छा ठीक है, तू चलो, बथुई ले आई का। अब हम बथुई ले आई, यही लायक बथुई ले जाए लायक रह गए। अरे हमर कहूँ बथुई नहीं रखाती है, कौन बथुई लेके जाई हम? यार का जनी हमका कहूँ देखत है, शंका लागत है। तब कोई हमारा खौरिया नहीं, बाकी आज तक बथुई थुई ले जाए तो हमका कहीं नहीं रही। एको बथुई नहीं ना, सब छोड़ो, रह दियो। आज पलाकी पड़ी है रानी। आज तो रतिया लागत है मानो एकदम पहाड़ होइ गए, कटहिन नहीं आवत रही। और गिफ्ट के चक्कर में हम एकदम सोई ना पाएन सही से, हम सोचत रहन गिफ्ट मिले और ई चक्कर में एकदम रतिया ऐसे लागत बितबे ना करे, 2-4 कुंटल के होइ गए हुए। आज तो हमका गिफ्ट मिले। अबही 10 बज गए, अबही आवा नहीं ना है, दिहिन ना है भाई गिफ्ट, लेकिन आज गिफ्ट मिले, आज हम बहुत खुश हैं, हमका आज गिफ्ट मिले। यही गिफ्ट के चक्कर में सुबेरे से हम खाना वाना नहीं खाए और कब्बे से परेशान हन गिफ्ट के ताईं। अगर आज ये गिफ्ट ना लेके आए दिहिन तो ठीक ना खाए, चाहे कुछ भी हो जाओ, गिफ्ट चाहिए तो चाहिए हमको। देखत हौ, संझा होइ गई, यही गिफ्ट के इंतजार करत करत, और अबही तक का गिफ्ट के कोनो अता पता ना है ना, लइके ना आए। और अगर आज ये लइके ना आए ना तो ठीक ना खाए, बस चाहे जौन होइ जाए। जा होइ गए और अबही तक का गिफ्ट लइके नहीं आए। बताओ, सुबेरे से मैंने चक्कर में खाना वाना कुछ ना खाना, मूड पिराए लाग और गिफ्ट लइके देखाए ना पड़े। आज जाई थे इनका हेरब, गिफ्ट लइके रहब, चाहे कुछ भी होइ जाए। हमका गिफ्ट चाहिए तो चाहिए, चाहे कुछ भी होइ जाए। आज हम गिफ्ट लइके रहबे। ये देखो, हम इनका पता नहीं कहाँ कहाँ हेरन और ये पता नहीं कहाँ मुँह से इसके हेरत है। तू हियाँ का मुँह से इसके हेरत है? सुबह से हेरी थे हम, तोरे गिफ्ट के इंतजार करते, अभी तक दिखाई नहीं पड़े तो हम खुदे हेरे चले आए। का करता हियाँ? अरे पगली, याका हम इकट्ठा करते हैं, ठंडी में तापक ताई ना। हमारे गिफ्टो के लाइन काहे नहीं लेके आओ? गिफ्टिया? का? अरे हाँ, तो गिफ्टिया? हाँ। गिफ्टिया, बहुत बड़ी दिक्कत आई है। कौन दिक्कत आई है? जौन पड़ौना रहा नहीं, जौन पड़ौना रहा हमरे, हाँ। वही सोचे रहन तुम्हें बेच के गिफ्टिया दे दिए, लगे रतिया में कौनो पड़ौना खोल लेगा। वही हमारा जो सहारा रहा कि बेच के तुम्हें गिफ्ट दे दिए। बहुत दिक्कत होइ गई, अब कहाँ से दी हम गिफ्ट? हम नहीं जानता, हमें गिफ्ट चाहिए तो चाहिए। अब कहाँ से दी, मजबूरी समझो, लगता है पड़वा रहा कौनो खोल लेगा। अब वही सहारे में हम तुम्हें हाँक ही ले रहे हैं। अब कौनो पड़ौना खोल लेगा, बताओ कैसे तुम्हें गिफ्ट दी? गुस्सा ना, अगली साल तुम्हें बहुत भयंकर गिफ्ट देबे, टेंशन ना लियो। नहीं, हमका आज कोनो दिक्कत नहीं रहे देहो, लेकिन काल 1 तारीख के, कल नवा साल है, काल चाहिए हमें। अच्छा, गुस्साओ ना, अब आज रात बीते दियो कौनो खान, काल चाहे हम अपन किडनी बेच के देब, लेकिन तुम्हें गिफ्ट दियो, बस, ठीक है? हाँ, काल हमें खुश चाहिए रहो। बड़ा वाला। हाँ, ठीक है, जाओ, खैया से ना करो, हमारा कौनो पड़वा खोल लेगा, वही टेंशन तुम्हें नहीं दे पाए, नहीं गिफ्ट तो हम लावे होए। काल तुम्हें गिफ्ट मिले पक्का है। हाँ, चाहिए। हाँ, ठीक है, जाओ, हाँ। जाओ, हम तुम्हारा गिफ्ट का इंतजाम कर दिया, ठीक है? मैं बटुआ नहीं दिया। आज नहीं दिहो, ठीक है, कोनो बात नहीं। तो काल तो आवे दियो, काल बताई थी तो। तू गयो ना भाई? जाई थे, जाई थे। जाओ, तुम्हें काल मिल जाए, तू टेंशन ना लियो, जाओ। या देखो, आज 1 तारीख है, नवा सालो है, और अबही तक का गिफ्ट लेके ना आए। रुको, फोन लगा के देखी थई उनके लगे। नंबर से आप संपर्क करना चाहते हैं, वह अभी स्विच ऑफ है। बताओ, मोबाइल उन्हें स्विच ऑफ करके बैठा बाटे। प्रयास करें। रुको, रुको, बताई थई इनका नवा साल आज हम अच्छे से जगाई थई। अब ये मिल जाए तो इनके हम बताई थी हम। नवा साल उनका कायदे का आज हम जगाई थी। अबही तक का तो ये हमका खूब उल्लू बनाए, लेकिन अब हम इनका उल्लू बनौबे। अपने घर से लेके जाई थे मोबाइल के खाली डब्बा और इनके मेहरारू से कहबे ये हमका गिफ्ट दे और इनका आज इनके मेहरारू से बलभई कुटवाउबे। बहुत दिन से हमका बेवकूफ बनावत है ना, गिफ्ट लेके वो गिफ्ट देवे। आज इनका हम बलभई बताई थे इनके ना, जो हमका इतने दिन से बेवकूफ बनावत रहे। आज इनके मेहरारू से कुटवाउब, हमहू जाई थे आज इनके घरे बलभई आग लगाऊ। बथुइया लाए ना? बथुइया का, बथुइया नहीं लाए। हम कहा नवा साल आया। तो नवा साल आया तो बथुई ना लेके आवा तो जा फिर रिफाइंड लाओ, पूड़ी उड़ी बनाए। हाँ, ई काम सबसे बढ़िया है। पूड़ी बना लिया और चार ठो बरा उरा बना लिया, इमली जाई ले ली, पनो बना लिया आज। जा लेके आवा ना। बढ़िया से आज नवा साल मनावा जाए, है नहीं? और का? हाँ, हमें समय नवा दिन के बाद आओ। हमें समय मांसाहारी है ये नहीं ना, सब शुद्ध शाकाहारी है। बरे पना खावा जाए और का, है नहीं? जाई? जाई धान लेके आई, धान तू तैयारी बनाई रहो। और लेके आओ। हाँ, तो दियर बनाए हो चाहे तुरंत तैयारी बनाए रहो, आए? बैठी तो है इनके महल, और इनका पक्का आग लगाओ। देखी तो न्यू ईयर कैसे मनाते हैं। और का ठीक है, हाँ? हाँ, ठीक तो है, हम कैसे आयो? आज नवा साल आए, तोरे वो तुमका गिफ्ट उफ्ट नहीं दिए ना? अरे भक्ति, हमें कभो ना देना तो आज गिफ्ट देही? आज सुबह ही तो देखत हो, वीवो का मोबाइल सुबह जबरदस्ती हमका दे के गए, तो कुछ देवे ना भे। यानी मतलब हर साल तो ही ना देत रहे का? हर साल नहीं, लेकिन अब सी दे के गा है जबरदस्ती हो। अरे तो बढ़िया है, भले बताई हमके। हमके ला एक दा बताई दी तो है, बाकी आइ गयो तू? ई बतावा, अतना दिन नया साल आवा, हमका कभो गिफ्ट देहे हा कि ये नहीं का थमाए हा? हम कहाँ गिफ्ट देले? ये झूठ बोलत है का? अरे तू, आजकल जमाना खराब है, सब उल्टा फंसाई दिए थे। कबूल दिया नहीं तो मरम्मत होई जे, अब्बे तोहारी हम। हम तोहे गिफ्ट देने? तो सुबह तो दे के गए जबरदस्ती हमरे हाथ में थमाई के, हम तो लेतो नहीं रहना। हिया तू शक करती हो, हिया एक ठो बाबा खाए पैसा खुदे नहीं, इनका हम वीवो मोबाइल देबे, वो वीवो फोन लेके आई है। अच्छा, तू हमें चूतिया बनावत है। सही सही बता दियो, कहत है। हमारे लगे बाबा खाए पैसा नहीं, हम कहाँ मोबाइल देबो का? तो विश्वास कर नहीं तू। झूठ बोले। हम नाही दिहने। झूठ बोला था, एक झूठे ना आई है। वो झूठ बोलती, हमका फंसावती है वो। बतौबो कि ना बतौबो? हम नाही दिहन रे, हमार बात मान रे, विश्वास करो, अगर हम झूठ बोले तो मुँह करिया हो जाए, हम झूठ नहीं बोलता हम। फिर झूठ बोले। कहीं तहन नाही दिहन हम। सही सही बता दियो, बताई तो है। हम सही कहा था, नाही दिहन हम। फिर झूठ बोले तू। सही सही बताओ, दिया कि ना दिया? नाही दिहन हम, फोन वोन नाही दिहन हम। झूठ बोलत है तू, वही। आओ बहिनी तो, तहूँ मार तो। अरे यार! बताओ कि ना बताओ? हम सही सही कबूल दियो, नहीं तो नवा साल का जाग। का झूठा चिल्ला के चोट नहीं लगता बा? जैसे मेरे भाई ने पीटा दिया हमका। हम नाही दिया, मान लो, हम, अरे, कल मोहे मरवा दिया, वो किसका दिया बैठ के? तू का मोबाइल दिया रे? अब बहिनी का हम पकड़े, तू मार तुमको। अरे, तू कसाई नहीं रे, अपन मारे चाटू और कबूलबो कि नहीं? हम नाही दिया रे, कैसा हाथ जोड़े बाबा जी। अरे कथी? आ बच्ची तो अब थक गए ना।